बच्ची, ए बच्ची, हियाँ ऊँचवा बैठी का करत हया? चला घर का, खा पिया, तोहार भौजी कब से खाब बरे इंतजार करत हइँ। हमहूँ राता ताकत रहन कि कहाँ चली गयो, कहाँ चली गयो। संगीतियो खिया पूछ के आएन, संगीतियो खिया नाय मिलियो। का बात है, हियाँ काहे बैठी है अकेले? हे भगवान, अब हमार अम्मा आइ गई, अब हम का बताई देई अपने अम्मा से, हमसे इतनी बड़ी गलती होइ गई है, हम का बताई। अरे भगवान, हमें कुछ तो अकिल बुद्धि द्या, हम कुछ तो करी। हमका इतना बड़ा धोखा कैसे देवा, अपने माई से कैसे बताई? अम्मा तो अम्मा, हमार भैया, हमार भौजी कतना प्यार से हमका पाले पोसे, और हम जाइके इतने दलदल में फंस गएन। बच्ची, तोहारी हालत हमें देखी ना जाती है। आज तू 3-4 दिन से उदास यहाँ, हैं? और 3-4 दिन से न बोला, न डोला केहू से, का बात है, बतावा? का बताई अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती होइ गया है। का गलती होइ गई बिटिया हमार? कवन ऐस हमरे पालन पोषण में कमी रहि गए, जौन यह मेर तू रोवत धोवत या यह मेर तू दुखी आ? हमें बतावा, हम तोहार महतारी हई, जवन बन पड़े हम मदद करब तोहार। का गलती होइ गए? फेल वेल होए वाली है, पेपरे में कम नंबर आए, एग्जाम सही ना आएगा, का बात यह बतावा? या कुछ पैसा रुपया कोई से उधार उधार लेवा तो बतावा, का मामला गड़बड़ होइगा? हे भगवान, हम कैसे बताई, हमें शक्ति द्या। हमार महतारी हमरे से पूछत या है, हम कैसे बताई इतनी बड़ी गलती आपन? बताओ बिटिया, ऐसे ना करा, घाम लागत है, चला हियाँ से, नहीं बीमार पड़ जाबू। अबहीं इतना दिन, 3 दिन, 4 दिन टाइफाइड का इलाज चला है, तोहार सुई लागी है, 15 दिन तक दवाई खाए परी ही, तब जाइके ठिकानी हो। फिर यहाँ जब से तू अपने सखी खिया से लौट के आऊ, तब से तोहारे चेहरा के उदासीन ना हटत है। का बात यह है? जब देखा कहूँ वह कोने रोवत रहत, कभो वह कोने। हम इग्नोर करी थी, वैसे का सखी सहेली हैं, कौनो बातचीत भय हुए या उनके बियाह रहा बर विदाई में आपन रोए वोए हुए या उनके साथ बिछड़े हुए, हम यह मारा नाई पूछित। लेकिन आज हमसे नाई रहा जाता है। आज हमें बतावा का बात यह है? अम्मा, जब हम अपने अंजलि के बियाहे में गए रहने, हुआँ हमका एक लड़का मिला रहा अम्मा। उ लड़का हमका, हाँ, अपने जाल में अम्मा फंसाए लीस। हाँ। तब का भा, ई तो उमिर समय के बात या, सब प्यार मोहब्बत में फंसत है। कुछ किहिस तो नाय ना तोहरे साथे, पाक साफ तो वहाँ ना तू? अरे नाई अम्मा, उ प्यार के वो तो अलगे बात ही रही। उ लड़का हमरे साथे बहुत कुछ गलत कइ दीस, हमका लइके। हाँ अम्मा, कैसे बताई हम इतना इतना गलत काम के ही, कैसे बताई? हैं? तोका लइके कहाँ गा? काव किहिस? हमके खुल के बता, हम तोहार महतारी हई। अरे मोर अम्मा, हमरे साथे बहुत गलत काम किहिस, जवन शादी के पहिले नाई करे के रहा। और हमका लइके एक होटल में गा, वहूँ 2 दिन तक का। हाँ, हम 3 दिन अंजलि खिया नाय रहने। हम तो अंजलि खिया सिर्फ शादी के संझा तक का रहने, उ लड़का हमका मिल गया। अम्मा, पता ना का उ हमका कोल्ड ड्रिंक में कई के पियाए दीस। बस उ जोन जोन कहत गा, हम वाय वाय करत गा, न हमें कुछ होश ना। तब से ना हमरे भूख लागी, ना प्यास लागी, ना हमरे याद आवत है कुछ। हियाँ लाइस नहरा पर हमका छोड़ गया आयन। जब हम पूरा दिन सोएन, तब संझा का हमार नींद खतम है, हम अंजलि खिया पूरा दिन नाई रहे। मने तू घर से गयू बियाहे मा, तो तुका कौनो लड़का के साथे जाए के कवन जरूरत रही भाई? हैं? और केहू लड़का के बात मा तोका आवे के कवन जरूरत रही? हैं? हुआँ उनके घरे गए रहो, उनके घरे वाले जौन तुका खाए पिए के चीज देते हैं, वह का पी तू? लड़का ऊ कहाँ पता ना उनके रिश्तेदारी से आया रहा कोई, या उनके गांव देश का रहा, या बराती मा का रहा, के रहा ऊ? ओके कुछ चीन्हत पहचानत हू? हे अम्मा, हमार पता ना बुद्धिया कहाँ चरे चली गई रही। हम बादी में बहुत पछतात हई। अब हमार जीव कहत है हम कुछ जहर माहुर खाए ली या फांसी लगाए ली। हम बहुत परेशान है, हम भैया भौजी के सामना कैसे करबे? भैया भौजी का कैसे बतौबे? हमार भैया मेहनत मजदूरी कइके, हमार पापा नाय रहे तब्बो हमें पढ़ावत लिखावत आ। मास्टराइन बनावा चाहत है या मास्टराइन बनत है हम, हमरे कुछ समझ में ना आया है अम्मा। पहले तो हियाँ से उठा और चला घर का। हियाँ न जानी के सुनत होए, न जानी कौन बात होत है। चला, चुप्पे पहले। चला। देखा बच्ची, जवन होइगा तवन होइगा। अब चुप रहा, जबान बंद राखा। कोई के से कहे के जरूरत ही नाई ना। केहू सुने तोहरेन बाप भाई के बदनामी करे। ऐसे अच्छा है अपने घर मा चुपचाप रहा। जवन होइगा ओका भुलाए जाए के कोशिश करा। ई मेहरारू के जातिया, दुनिया तुहिन का गलत कहे, मर्द केतनो गलत कहि देहे रहे, लेकिन ओका केहू ना कहवैया है। बिटियन के इज्जत जात है, मर्दन के ना जात है। और एक बात बतावा बच्ची, जब तू केहू का जनबे नाई करतू के रहा ऊ, तो कहाँ हेरब, कहाँ खोजब हम, कहाँ पता करबे? और मान ला पतो मिल जाए, ना तुहसे बियाह करे तो का कइ लेबे? हम अनपढ़ गंवार मनई, भाई तोहार अकेल, बाप तोहरे अहै ना, हैं? काव कइ डारे हो? अपने भाई के जीव के गरहन ना लगावा। कौनो बड़ा बड़वार मनई रहा होए तो खामखा दुश्मनी हो जाए। तोरे भैया का कुछ कह सकात है? यह लिए शांति से हमार बिटिया घर मा रहा, केहू से कुछ कहा ना, ना कहूँ आवे जाए के जरूरत है। यही बिना समझाई थी कि सखिया सहेलर खिया केहू खिया ज्यादा जाए के जरूरत ही नाय ना, समझियो कि नाय? लेकिन अम्मा, हम ऐसे कैसे भूल जाई? हमरे साथे बहुत बुरा भा है, हम ऐसे कैसे भूल जाई? बहुत कुछ भूले का परत है बच्ची। ई मेहरारू के तन धारे यहाँ। स्त्री के लिए मान अपमान नाई मायने रखत ज्यादा। चुप घर मा बैठा, जे सहिगा वह रह गए है दुनिया में, जे ना सह पाइस वह ना रहिगा। 100 बार तुहें मना करत रहेन कि अपने सखी सहेलर वाला झंझट छोड़ दा, कहूँ जा जिन, नाय तो बहुत दिक्कत हो जाए। लेकिन तू मानिउ ना हमार बिटिया, चारों तरफ आउब जाब शुरू किहु। लेकिन अम्मा, ऐसे का पिंजड़ा म बंद होइके रहब? हैं? केहू केहू खिया आए जाए ना, ई तो सरेआम बदतमीजी आटे ना, ई तो जंगल राज होई गा है कि केहू केहू का पकड़ के लइके चला जाए कहूँ भी। चुप करा, तोहार भौजी बाहरी से सुने के कोशिश करत ही, हम देखत ही आई के खड़ी हैं। चुप रहा, आस पाछा। का होइगा बिट्टी, चला खाना खा। तोरे परसिंद के सब्जी, रोटी, दाल, चाउर कुल बनाए ही, लौकी के रेतुओ बनाए दे ही। चला खा। का होइगा है, जब से सहेली खिया से आयु, ना खायु, ना पीयु, ऐसे यारी वारी सोवत या रोवत या, का बात है बतावा? कुछ कहे ना, चुप। नहीं अम्मा, हम तोहरे कहे ना चुप होए वाली है। हम अपने भौजी से हर बात बतउबे, हर बात बतउबे। हमरे दिल पर बोझ हो जाता, ना हम कहूँ मर मराए जाब जाए के। हम बतावत ही, हमरे साथे भौजी बहुत बुरा होइगा। हम अपने सहेली खिया गए रहन, हुआँ एक ठो लड़का मिला हमका, और उ लड़का हमरे साथे बहुत गलत गलत काम कई दीस, अपनो कीस और दो तीन जन से करवाइस। ई का कहत इहा बच्ची, ई कैसे अनर्थ होइगा? अब तो हमार सबके इज्जत माटी में मिल गए। का होइगा पहले बतावा। हाय राम, हे भगवान, हमरे भी नंद के साथे ई का होइगा? ए भौजी, जब हम अपने सहेली के यहाँ गए रहन, तो द्वार पूजा पर एक लड़का मिला और वो हमका कोने में बुलाए के लेके गा। हुआँ हमका पता ना का कोल्ड ड्रिंक मा मिलाए रहा, कहिस ला कोल्ड ड्रिंक पी ला, सबका पिलावत ही। और जब हम ओका पी लेन, हमरे जुरते नशा होइ गा। अब वही नशा मा उ हमका खींच के लइके बाहरी चला गा, फिर गाड़ी मा बैठा के लइके चला गा। पता ना उ घर रहा कि होटल रहा, हुआँ पता ना, हमरे होश नाहीं है का हमरे शरीर के साथे, हमार कपड़ा फपड़ा उतार के कीस, फिर अपने दोस्तन का बुलाए लिहिस, फिर हाँ, फिर वह सभे किहिन और हमरे होश नाहीं है। हाँ, हाँ, फिर हम सोइ गएन, बेहोश होइ गएन, सोइ गएन। फिर दूसरे दिन सुबह उठेन, फिर हमका कुछ पियाए दिहिस चाय मा, कहिस ले चाय पी ला। हम रोए लागेन तो कहिस तू चाय पी ला, फिर हम तोका तोहरे घरे पहुँचाए देइत ही। फिर हुआँ हमरे साथे फिर कुछ गलत किहिस, चाय पीते फिर हमरे नशा होइ गा। फिर तीन चार जन का और बुलाए लिहिस, फिर सब जने मिलके किहिन। पता ना, ऐसे सिलसिला दुइ तीन दिन तक, जैसे हम थोड़ा सा होश मा आई, वैसे फिर हमका कुछ खिलाए देतेन, फिर जबरदस्ती, और ना खाई तो मारे का तरह तरह के धमकी देन भौजी। हमरे साथे पता ना कितना जने का किहिन, हमें कुछ होश ना है और हमार जीव अब घबरात है। हम कल तो आएन तो हम पहचान ही ना पाएन, हमका लाइके सिवाने मा छोड़ गा और हुआँ से हम आएन। अब भौजी हम कैसे काव कही, हमरे कुछ समझ में ना आवता। अम्मा कहती हैं कि केहू से कुछ कहा ना, चुपचाप घर मा बैठा, इज्जत का माटी मा ना मिलावा। तोहर भैया अकेले यहाँ और केहू सहबर होइ गा तो उ तोरे भैया के साथे भी कुछ गड़बड़ कर सकत है। ए लिए हम भौजी, हम बहुत परेशान हैं। हम काव करी, हमें कुछ ना समझ में आवत है। हम बहुत धर्म संकट में पड़ गए। हाँ भौजी, हमरे साथे बहुत गलत होइ गा। हम पागल होइ जाब, हम मर मरा जाब। अरे मोर बहिनी, ई तू का बतावती है? हमार तो छाती फाटि गए। हमार फूल अस नंद के जिंदगी बर्बाद कइ दिस। यही बिना भौजी तोहार रोकती रही कि हे मोर बच्ची, कउनो सखी सहेली के बियाह में ना जा। जब तोहार सहेली के शादी होइ जाए तो चली जाऊ, मिलि आऊ, लेकिन तू नाहीं मानिउ। अब का होए? अम्मा हो, हम एक काम करी थी, हम पुलिस वाले का फोन कइ के बुलाए लेई थी, पुलिस में शिकायत कइ दे, ना ऐसे दरिंदा बहुत पैदा होइ जइहैं। नाय नाय दुलहिन, सोच समझ के कदम उठावा, सोच समझ के कदम उठावा। ऐसा कुछ ना करे का जरूरत है। हमरे बिटिया से केहू बियाह न करे, हमरे बिटिया के जिंदगी बर्बाद वैसे होइ गए, वैसे होइ जाए। कहाँ लइके जाबू तू? हम चार दिन का मेहमान ही है, चार दिन बाद तोरन मुड़े सब कुछ चुरे बच्चा। भात दुनिया जो चाउर दुनिया सिरजत, भात कोई ना सिरज पावत। एक ठी बेटवा हमार बिन मारे मर जाए। बात के समझे कोशिश करा मोर दुलहिन, कुछ न करा, कोई थाना कोई पुलिस न करा। नाहीं मोर बच्चा, हमार बच्चा कोई बियाह वो गौनो न करे। लेकिन मोर अम्मा, बच्ची ऐसे कैसे जी पइहैं? बच्ची परेशान होइ जइहैं। दिमागी हालत देखत या ना, अतरा नशा के सामान खवाए दे, अतरा अतरा बुरा कइ दे कि वह अपने आप को पहचाने से इनकार करत या। हे मोर अम्मा, पागल वागल होइ गई, कुछ कुछ कह कराए ली तो एक पुलिस का इन्फॉर्मेशन दे पर ई होइ जाए अम्मा कि आगे से कोई समाज में ऐसा न करे, उनका सजा मिल जाए। नहीं ऐसे तरह तरह के दरिंदा तैयार होइहैं। समझा करा बात का, बताओ बहुत जरूरी है। हाँ अम्मा, भौजी सही कहत या, पुलिस का बताए दा, बताए दा, नहीं तो हम मर जाबे, ऐसे हम कैसे भुलाबे? का भाई, तोहरे सब का मीटिंग रचत या, पहले हमें बतावा। हमार जीव बहुत घबरात है। हमें एक ठो फोन आए रहा, वहाँ पर बहुत धमकी मिली है। ए जी, बिट्टी जवन बियाहे में गए रही अपने सहेली के, एक लड़का लइगा नशा के कुछ खवाए के बिट्टी के साथे बहुत गलत गलत करिस। फिर चार पाँच जने का बोलाए करिस, फिर चार पाँच जने का 2 दिन तक ऐसे करत रहा, ओकरे बाद लावा सिवाने में छोड़ी गा। अब बिट्टी के दिमागी हालत नहीं ठीक है, कहतिया हम ऐसे न जी पइबे, दुखी होई के हम न रह पइबे। अम्मा कहतिया कोई से कहा ना, हम तो कही थी पुलिस में रिपोर्ट लिखाई द्या, सजा पइहें मरिकटऊ, हेरा जइहें, कहूँ न कहूँ तो पकड़न जइहें। अरे नाय नाय मोटका, ई तू काव कहत या? हम ना जानित, हमरे लगे एक ठो फोन आ रहा, हमका जान से मारे के धमकी देता है कि कहूँ अगर पुलिस थाना में कहूँ कुछ भी खबर पहुँची कि तोरे बहिन के साथे कुछ भा, तो तू का जान से मार डरबे। हम का बताई, मान ले अब्बा हम जाई कह दी और हमें मार डारे तो तोहार अम्मा के बच्ची के, आजकल कानून पा कौनो भरोसा नाई न, कानून नाम के चीज नाई न। आज दुनिया में अतना होत है, रोज होत है। अगर कानून सख्त कदम उठावत होत है तो ये अपराध रुक न ग होत है। यह लिए हमरे सामने तू तीन जनी यहाँ, हम काव करी, केहू से कुछु न कहा। बच्ची का लइके जा, घर मा राखा, अपने साथे पहुड़ावा, बैठावा, एहर ओर पिक्चर विक्चर देखावा, धीरे धीरे साल 6 महीना में सब भुलाए जइहें। हमरे बारे में सोचा, अपने बारे में सोचा, अम्मो के बच्ची के बारे में सोचा। अब केहू कुछ जानत ना गांव समाज के, तो हमारी इज्जत ना उछले ना। जब इज्जत उछल जाए तो हमारो जियब मुश्किल कई देइहें सब। बात का समझे कोशिश करत जा। हम बहुत मजबूर होइ गई ना, एक भाई अपने बहिन के अपमान ना बर्दाश्त कर सकत। हमरे सामने तीन जीव के और सवाल है। लेकिन ए जी, ऐसन दुनिया अगर आपन दुख लइके घर में बैठ जाए और केहू केहू से ना कहे, तो ये दरिंदगी का बढ़ावा मिले। लोग आसानी से केहू के साथे भी कुछ भी कह डरिए, जनिए कि आपन इज्जत लइके बैठ जइहें लोग, कानून के ओथा मन शरण में ना जइहें, तो रोज एक लड़की बलि चढ़त रहे। समझे कोशिश करा। हम सब कुछ समझी थी, सब जानी थी, लेकिन का करबू, हम इतना रईस ना ही, इतना बड़ा इंसान ना ही कि कानूनों का खरीद लेबे। वह सब अमीर आदमी है, कुछ भी कह सकत हैं। यह लिए घर में रहा, आज के बाद बच्ची का घर में राखे कोशिश करा। हम मजबूर ही बच्ची, हमें क्षमा कियो। हमरे सामने बूढ़ महतारी, तोहार भौजाई और एक जवान बहिन समझ जा तू। हम सबके जिंदगी नाय कुर्बान कर सके। हम बहुत मजबूर है हमार बहिनी। नाय हमार भैया, तू ना रोवा, एमा हमार गलती है, हम ना घर से गए होई तो आज इस काहे दिन आवत। हम घर में रहब, तोहार कहा मानब। रहे दे भौजी, हम धीरे धीरे सब भुलाए के कोशिश करब। यह कहानी से भैया आप सबका ई शिक्षा दे का कोशिश केहन कि जैसे हमरे नंद के साथे भा, हमार पति, हम, हमार सास, हमार नंद मुंह बंद कइके अपने घर में बैठ जात ही। ऐसे ना जानी कितनी लड़किये यह दरिंदगी से परेशान होइके उनके साथे दुष्कर्म हो जात है, उनके महतारी बाप मजबूर होइके समाज के डर से, इज्जत के डर से चुपचाप जुल्म सह के घर में बैठ जात हैं और कानून के सहारा ना लेते हैं, जौन की गलत आटे। हमें कानून के सहारा लेक चाही, लेकिन मजबूरी ई है कि एक गरीब इंसान का कानूनों में इंसाफ ना मिलत। पैसा वाले लोग हैं, हर जगह आपन दबदबा बनाए के राखत हैं। यह लिए सावधान रहें, सचेत रहें। अगर आप समर्थ नाई ना तो अपने लड़कियन बच्चन के साथे साथे मौजूद रहे कोशिश करें, और अगर ऐसा ना हो सकत तो कानून के शरण में जाएं, हो सकत है आपके मदद हो जाए। एक लड़की के लिए इज्जत से बढ़ के कुछ ना होता। आप देखें कि कैसे तमाशा भा है। आपका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करें।